रिंकिया के पापा, हम तुहे कहे रहेन साड़ी लावे का, लइके आए कि नाही? देखो खाली हाथ चला आए। इन्हें जब हम कौनो चीज कहित हन लावे तो इन्हें बड़ा भारी पड़ जात है, कुछ हमरे ताई कब्बो लइके आवते नाही। हे रिंकिया के पापा, हमें घूरो ना, हम तुसे डराइत नहीं, एका तू जान लियो। ई का होइ गए रिंकिया के पापा तुहे, तोहर अखिया काहे लाल होइ गए बाय? हे अम्मा, हिया आओ तो जल्दी से, देखो रिंकिया के पापा का होइ गए बाय। का भल मोटका, काहे हमें गोहरायु? हे अम्मा, ई देखो रिंकिया के पापा का होइ गए बाय, इनके अखिया देखो कैसे लाल होइ गए बाय। ई का होइ गए हमार बेटवा तुहे, ई का होइ गए? हम केहू के बेटवा ओटवा ना होई, ना हम केहू के पापा होई। हे बड़की मम्मी, बड़के पापा का होइ गए है? इनके अखिया काहे लाल होइ गए है? हम नाही जानित बेटवा, तोहरे बड़के पापा का होइ गए है। हे छगन बेटवा, जाते अपने मम्मी का, ललका चाची का और चटकीला क बुलाए लो तो जल्दी से। हे बेटवा, ई तुहे का होइ गए दादा? हमरे तो कुछ समझिन में नहीं आवत बाय। का भे अम्मा, काहे बुलाई हमरे सबका? ई देखो का होइ गए बा चटकीला हमरे बेटउआ का। हे अम्मा, हमें यह लागत बा कि जैसे अंगनू भैया का कौनो ऊपरी बाधा पकड़े बा, जैसे कि भूत प्रेत। भूत प्रेत? अब चटकीला तुहिन बताओ का होए हमरे बेटवा का, हम का करी? डराओ ना अम्मा, अब हम पूछित हन कि के हुए, का करे आए बा। भैया लोग, आज हम भूत प्रेत से बात करब, कितना मजा आई। ए भैया, तू के हो, कहाँ से आए हो? हम प्रेत होई, हम उ बगिया के पिपरा के पेड़वा से आए हैं। तोहरन कारण हमरे बेटवा के ई हाल होई गे बाय मोटका। हरदमे तुहे कुछ ना कुछ चाही रहत है। हमार बेटवा तोहर फरमाइश पूरा करत करत परेशान होई गे। तू हमरे बेटवा का बगिया में कुछ ना कुछ लावे भेज दिया थी। वही बगिया में पिपरा का पेड़ है, और वही भूत प्रेत घूमत रहत है, केहू हमरे बेटवा का पिछुआ लीस मोटका। हे अम्मा, चुप रहा, पूछे दे प्रेतवा का चाही, का लइके उ छोड़े अंगनू का। हे प्रेत महाराज, नमस्ते। हे प्रेत महाराज, हमें ई बताओ कि तू इन्हें काहे पकड़े है और तुहें काव चाही, काव लइके तू छोड़बो इनका? हमें बताओ, हमरे सब कैसे जानब कि तुहें काव चाही? जब बतइबो तब्बे तो जानब। ई मनई हमें बहुत नीक लाग। हम रोज ई मनई का नीक नीक खाए वाला सामान लेके जात देखत रहेन। ई मनई खूब नीक के सेंट मारे रहा, वही के महकवा से इन्हें पिछुआए लिहेन। ई मनई अपने मेहरारू से बहुत परेशान और दुखी है। हम एकर दुख कइ दीत हन, हमें एकर मेहरारू के मूड़ चाही, ओका हम लइके चला जाब। ई का कहो प्रेत महाराज, हमरे बड़की दीदी के मूड़? हाँ, हम यह कहेन कि हमें ई मोट मेहरारू के मूड़ चाही। हे प्रेत देहजरवा पुतवा, उच्छिन काटू, तुहे हैजा माई लइके जाए, तुहे हमार मूड़ चाही? अब्बे लइके गड़ासा हम तहार मूड़ रेत दियब, एका तू जान लियो। हम मोटका होई, हम केहू से डराइत नाही, सीधे हमरे रिंकिया के पापा का छोड़ के चला जाओ हियाँ से। हम जानित हन कि तू केहू से नाहीं डराती हू, यह के नाते तो हम तहार मूड़ मांगित हन, जोने सब भूत प्रेत से डराए लागे। हे ललका बहिनी, बड़की दीदी तो प्रेतवा से नहीं डरात हइन, प्रेतवा के मूड़ रेते कहत बाटिन। हमें तो बहुत डर लागत बा प्रेतवा के देख के। हाँ झिनका, हमहू का बहुत डर लागत बा। देखो प्रेतवा के हथवा गोड़वा केस करिया है और अखिया केस लाल लाल है। ए मोटका, तोहरे कारण हमरे बेटवा के ई हाल होई गे बा। तू अबहियो नहीं सुधरत है, प्रेतवा से झगड़ा करत बाटियो। तो हम का करी अम्मा, जब उ प्रेत देहजरवा पुतवा हमार मूड़ मांगत बा तो का हम आपन मूड़ दे दी? हे मोटका, प्रेम से बोला जात है भूत प्रेत से, नाही तो वे सब रिसियाए जइहें। अच्छा ई बताओ प्रेत महाराज, मोटकी के मूड़ छोड़ के और तुमका जौन चाही तौन मांग लियो, तोहार पूजा पाठ कराए दीन जाए। हमें ई मोटकी के मूड़ चाही और कुछु नहीं चाही। ई मोटकी हमसे डरात नहीं। पूरा गौवा के मनई एसे परेशान है। हम पूरा गौवा के मनई के परेशानी दूर कइ दियब एकर मूड़ लइ जाई के। ना प्रेत महाराज, यस ना कहा, हमार मोटकी पतोहिया बहुत नीक है, दिल के बहुत साफ है, ओका छोड़ दियो, हमरे बेटो के छोड़ दियो, और जौन तू मंगबो तौन सब हम तुम्हें दियब। हम जौन मांगित हन तौन तो तोहरे सब नाही दियत हयू। अब हम का मांगी? हमें ई मोटकी के मुड़वे चाही और कुछु नाही। अब हमरे देही में लागत बा आग, हमार देह सुलगत बा। अब तो जरे जाए, सबेरे उठ के 4 बजे चली गए रहन खेते गन्ना छोले, तब से आए हन हियाँ ई कुल नौटंकी जुटी हन। 10 बज गया, अबहीं तक एक कप चाय नहीं पिए हन, भूख के मारे हमार जीव ऐसे जरत बा। देखो झिनका, हियाँ बड़के भैया का प्रेत पकड़े बा और बड़की दीदी का भूख लाग बा। हाँ ललका बहिनी, एका तो हमरे सब जाना जात है कि बड़की दीदी का भूख नाई बर्दाश्त होत है, उ प्रेतवा के थोड़का मालूम है। ई मोटकी का हमसे डर नहीं लागत बाय, हमें रिसिये लागत बा ई मोटकी के ऊपर। अब हम सबका भस्म कई देबे। हे ललका बहिनी, लागत बा बड़की दीदी हमरे सबका मरवाइन डलिहैं। शांत होई जाओ महाराज, शांत होई जाओ। हमरे सबसे जौन गलती भय बा ओका माफ कई दियो। ए बड़की मम्मी, काहे खड़ी है? ई कहत नाई सुने है बड़की मम्मी कि मार के आगे भूत भागत है? हाँ, सही है कहत है रे छगनवा। अब हम का करी, तुहिन बताओ करेठवा। का करे थे बड़की मम्मी? उठाओ डंडा, मारे शुरू करो। अब्बे देखो कैसे प्रेत महाराज भागत है। ए चटकीला, सुनियो ना, अब तुहू उठाई लियो डंडा, शुरू करो मारे का। ए मोटकी भैंसिया, ई का करे जात ही? हमरे बेटवा के मार डरबू का? हे बूढ़ा, तू चुप रहा, जौन हम करी थन तौन करे दियो। ई तो जनते है ना, मार के आगे भूत भागत है, तो हम भूतवा भगाइत बाटेन। शुरू होइ जाओ चटकीला। ए मोटकी, छोड़ हमें, छोड़, हमें मारिन डलबू का? प्रेतवा भाग गए। भैंसिया, छोड़ हमें, छोड़, नहीं हम मरिन जाब। पूरा दहिया पिरात बाय दादा, ई मोटकी हमें मारिन डालिस। हे बेटवा, तू ठीक होई गयो? चलो, कम से कम मोटकी के मारे से प्रेतवा भाग गए। हे अम्मा, हमरे ऊपर भूत प्रेत कुछु नाही रहा। हम ई मोटकी से परेशान होई गएन, यही नाते ई नाटक किहे रहेन, जोने ई मोटकी हमसे डराए जाए। लेकिन ई हमें इतना मारिस, इतना मारिस कि हमार पूरा देहिया इहाँ खूब पिरात बाय। ई प्रेतोस नाही डरान। देखो मोटका, तोहरे कारण हमरे बेटवा का हाल होई गए बाय। देखो ललका बहिनी, बड़की दीदी कितनी दबंग हइन, प्रेतोस नहीं डरानिन। भैया लोग, अगर आप सबका ये वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।